अरे तोहार ठंडी, काहे उतरे तो काहे जाबे? देखा ना खेतवा में जाओ, करबे राशन भाई, सरकार इतना फ्री दे दिया है, आराम से वहीं बैठ। अरे, बहुत ठंडी लागत है, लावा तनी हमहू ताप ली। बहुत जड़ात बाटे। अरे का हो, बहुत तापत है, बहुत देर से तापत है लागत है। अरे ठंडी लागत है, तबे तक बैठी बाटे। मैं का हियाँ अकेले बैठ के हियाँ चूतिया ही का हम समझे हमका तू। अब हाँ, बड़ा ठंडी लागत है, तो बरत बात तब तपते रही, बहुत ठंडी लागी है। हम सब मनई यही ना, हमरो ठंडी लागत है। अरे का होत बा हियाँ? सब जने बैठ के तपता तापत जाता है। रुका, हमहू तनी ताप ली। हमरे ऊपर चढ़ जाता है। अरे तनी दूर रहा। कहाँ तोहरे ऊपर चढ़ जाते हम? तोका बैठी आराम से, तोका कुछ देखाबो करत है? हम अबे खड़े ही बाटे, अबे बैठबे नहीं भई। हमरे ऊपर आरोप लगावती है। ल्या, अब हम यहाँ ही आइगे, बैठी जा वहीं अकेले। अब हम इनके साथ ही रहब, तपता तापब, बैठ के टाइम पास करब। का बा, दू जने ई लड़ी रावत हा हो? बतावा, ये दू जने लड़ी रावत हा, हमरे ठंडी लागी है। अब ठंडी उतरे तो जाई तनी के खेते वेते घूमी आई। बतावा ले। अरे तोहार ठंडी, काहे उतरे तो काहे जाबे? देखा ना खेतवा में जाए सब साँड़ चढ़ गई है, बैठ के हियाँ आवा तपता तापे। जा देखा जल्दी, ना है रात में हियाँ तपता तापे पे ना आवा। जल्दी जा, ना है छोटा साँड़ घूमत है, बीच के घुस जाई है, एको मिले उड़े ना, खाए के मिला। का करबे राशन भाई, सरकार इतना फ्री दे दिया है, आराम से वहीं बैठ के खा, का करे खेत ओत बोए है? खेते ओते में बोए कोनो फायदा रहे नहीं, सब चढ़ रही है सार, मिलेगा नहीं एको छटाक। सरकार फ्री राशन देती है, बैठ के खा, लाई जहाँ से लावा कोई ससुर, हमका सबके का करे का है? हमका सब एक बस बैठ के फ्री में तोड़े का है, कोनो काम तो है नहीं। अरे तो छोटा सड़वा तो नहीं छोड़े है, केहू कहत है ये सरकार छोड़े है, केहू कहत है जौन है प्रधान छोड़े है, केहू कहत गाँव वाले छोड़े है, कुछ समझ नहीं आवत। केहू कहत जौन है तो सब दूसरे दूसरे गाँव से चलावा है, लइके आवा है राती मा, लाद के डाला से लई है, बगिया में उतार के चला दी है, 20-20 ठी इकट्ठे। हम सब चूतिया ही लखत ही, रात भर खेते में तार लगाए ही, तार तोड़त है, एक बैठ लखावत ही। बतावा, का कीन जाए अब? अरे का करे का है, यह देखा चुनाव आवत है 2 साल बाद, आराम से बैठ के जो है सरकार घोषणा करी आराम से, फ्री में फिर से 5 साल रहा, का करे का है, बैठ के खाए का, फालतू जात है खेतन तोड़े बैठ के गोड़ तू, ना हुआँ जात हो गया, गिर जात हो गया, रात रात हो जाकर रहा बैठ के। हम तो भैया राजा बाबू तरह रहत ही, 5 किलो मिलत है, 10 लड़का है, 50 किलो हो गया, पूरा महीना चलत है आराम से, मौज करत है एकदम। ऐसा है तो बहुत मौज करता है, आराम से जौन बैठ के हियाँ तापत है, ये लकड़िया पड़िया जौन जलत है, यहू के लायक धरे बा करा। आ रोज रोज आके ताप के चला जात है, ना कौनो लकड़ी लावा ना कुछ, बड़ा जौन है, चलाई है कमरी फाड़ धर के बैठ के। अच्छा ले, तू से भी बतलाब, हम चलत ही खेत रखावे। ले, एक में बैठा रहन चला गयन, कौन बोली बोल दहू उनका, बतावा। आराम से बैठ के हाथ बेचारे तापत रहन, बुढ़ापा मन एक बहिया दहू। तू का सब जौन है, सरकार इतना देत है तब नहीं भरत है तो हाथ में पेट। बतावा, तापत रहन बेचारे इतनी ठंडी में, अब रात भर कहीं जाए के खेत में मचान लगाई के, बतावा। इतना उनका फिकर यह है तो तुम चला जात्या, बड़ा आवा है बतावे। राजा बाबू तरह बैठा है, वही काम करत पता लागे।